ए अनुराग के मम्मी, ए दुलहिन आइ गई, आवा। हम कोहड़ा बेच के ना लग के खिया ले जा, चली जा अलगे हो जा। बतावा जौन हो गई है, तीसी फैलाई, का का करी, एको खिया ना होत बाटे। पुरनिया शरीर बाटे, केतना का करी। बड़का बेटवा केतना पढ़ाए लिखाए, जौन है, पता नौकरी लाग कि ना लाग, जौन है। बुढ़ऊ त हमसे कौनो बतियौ नाई बतौते, न बड़का बेटवा बतावे। ए जग्गू के माई, का बरबरात हऊ? आवा सुस्ताइ ले, काम होई धीरे धीरे, काम ना हो रहा जानू। आवा, आवा सुस्ताइ ले, फिर करू धीरे धीरे। तू तो बोलउबइ करबा हरदम जौन हउबइ, कुल का काम हमइ करे के रहत है। का के बिटिया रही हो तो करबो करत, जा इससे सुन ले। बतावा का सोचता, ई दुनिया काम खुदे फैला बाटे। तब का जान दे देबू? बतावा का करी, बतावा। एक काम करता। बोला। तोहरो पुरनिया के शरीर बाटे, हमरो पुरनिया के शरीर। ई तो है। तो बड़के बेटउआ के बियाह शादी कइ देता। कइ जान पतोहिया होते जौन नौकरी लग जाता है। तोहार विचार है बियाह करे के? कइ देता तो ठीक है, रात एक नारी बारी आई जाता तो रोटी कम से पोई के देता है। अब देखा वो दिन रोटी बनवाई में हथवा इतना जर गया। ई तो ठीक कहत हऊ, मगर छोटका सरवा कहाँ बा? बहरुआ नहीं घूमा तो कुछ पता है ओका कहाँ हो? उनका तो पता ही ना बा, कतौ हमें लगा तो खाए पी के कतौ घूमत है, ना पढ़ाई लिखाई जात ना कुछ, यार वार कतौ लड़के के साथे गोली खेली, कतौ का खेली। रुका बुलावत है। बोला। अरे अनुरगवा है रे। ए सारे, तनी सुन बे, हमने दूना मुला के एकदम तंग कइ देत है। हाँ? का चिल्लात है? करे बचवा अनुरगवा। हाँ, बतावा। कुछ दिमाग है तोरे, का करे खो, का ना करे खो? हाँ, बतइबे तब ने। पढ़ाई लिखाई खो कि ना, कि ऐसे बैठबे नहीं घूमबे लड़के के साथे गोली खेलबे? एक जनी मार पड़ के उखाड़ लेने आया। इतना दिन से कहा ना पाए ना, आज ले लिया। तो तोर का विचार हो? हम जाती खेती बाड़ी ये कुल करब, सब्जी वब्जी लगाए आई, वह बाजारी में बेचब, उनसे ज्यादा पैसा कमाब हम। यानी पढ़बे लिखबे ना? नहीं, मैं पढ़े विचार ना। कुदार फरसा वाला काम करबे? हाँ, नहीं मार पड़ कु कह दे आज नहीं। चल ठीक हो, जौन तोर मन लगे वह कर। हाँ। अब हम कुछ समझाई न तो हाँ, जिन समझाई। समझाई ना पाई। हाँ, एकदम। बाद में पछताबे बेटा, बहुत रोइबे। हाँ। आंसू, चला देखा जाए। आंसू पोछ ना पाइबे, इतना रोइबे। हम सब्जी से पोछ ले। हम मर जाब, हमहू बूढ़ा मर जाब, और तै जौन हो, आंसू गरबे। हाँ, गरब। चल तब जो। नब्बू गंजा। जो हट जो हमारे आँखी के सामने जा से। जा बुढ़ऊ। बूढ़ा, देख लई है, ये कहीं है। फोनवा पे तब लगा। फोन लगाई? हाँ, लगावा। लगावत है। उस राय पर ले ले राज से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। हेलो। बाबू पालागी। पाला खुश रहा बेटा। को बचवा? कैसे बात है तू बतावा? हम ठीक है, तोहार अम्मो ठीक हईन। माई ठीक बा? माई ठीक हईन। हाँ। खाना वाना बनाएस? खाना तो बनाएन बचवा, मगर कुछ अधूरा कहानी रह गयो। अउ छोटका बाबा पढ़ाई लिखाई चलत बा ठीक ठाक? पढ़ाई लिखाई का चलत ही तो का हम पढ़ब लिखब ना, खेती बाड़ी में करब, ये हमरे अपने मन के काम करत है। हम यह सोचत है बचवा कि तोहार बियाह शादी कर देई, पतोह आवत, नाही बाबू, तोरे माई के हमहू के आराम मिल जात। और बचवा तू रोटी देत बुढ़ौती में। नाही बाबू, इतना जल्दी जिन बियाह शादी करा बहिन, नहीं पढ़त एक आध साल से और तैयारी कइ ले, का पता चले कुछ मिल जाए नौकरी चाकरी। बहुत तकलीफ होत बाटे है रोटी के पानी की। माई कुछ कहत बा का? तोहार माई कहत है कि बहुत तकलीफ होत है रोटी पानी की, अगर आई जातीन तो हमें आराम मिल जात। चला तब ठीक बा, छोटका कहाँ बा? अरे छोटका बतिया ही जिन करा ओकर, अपने मन के होई गया बा, कहत बा कि हम पढ़ब लिखब न, हम खेते में काम करब, जाना लाल। चला तब बाबू ठीक बा, तू देखा ता का हम आई अब। ठीक। जाना बचवा, का पता बियाहवा करते जौन हो, तोहार नौकरिया लग जाए, तोहार बार और भैया पा की याद बा, हाँ? चला ठीक बा बाबू, तब हम आवत है जाना। ठीक हो बचवा, तू आवा, हाँ। हम देखत ताकत है। हाँ, तू देखा ता का हम आई आत है। हमरे नहीं बुढ़वा हो जावा भैया, तुम्हें के रोटी पकाए खियाई, हाँ? चला बाबू, तोहरे माई बाबू हमर लोग रहबे ना करब। चला बाबू, ठीक बा, हम आ जाते हैं। ठीक है बचवा, आवा, आवा लाल। हाँ, एक आध हफ्ता में आई। ठीक है, आवा, आवा बचवा। रखा थी बचवा। आवत हैं। चला, एक आध हफ्ता में। आवत है भैया, जो ना, तो कतौ लड़किया चला देख जाए। ठीक है। कहीं देखी, हाँ। बढ़िया से मिल जाए घर दुआर, तब करब ना। ठीक, ठीक। ठोक बजाए के करे क शादी बियाह। हाँ, ठोक बजाए के ना हाँ। करब, बिहान से रोज रोज ना शादी बियाह हो। नहीं, नहीं। जानू? बहुत तेज घाम लागत है, चली तनी बहिनी के लगा फोनवा लगाई, देखी कौनो लड़की होई तो बताई है। अरे मोरी माई, तेरी गोड़वा पिराए लाग, बुढ़ौती के शरीर बाटे छा, ऊपर लगाई लगा। बहिनी हो। हाँ बहिनी, और? और ठीक बाटे है जौन ह। कहत रहे एक तोहरे नजर में लड़की हो तो बतौतू जौन ह। हाँ, का भई बेटउआ के शादी करबू का? हाँ, सोचत है बेटउआ के शादी कर देई, जौन ह वही आवत एक रोटी पानी बनाई देत है। अच्छा, चला ठीक बा, एक लड़की बा, सात भाई में अकेले बा ना? चला ठीक है बहिनी। बहुत सुंदर बाटे, पढ़ी लिखी बाटे और अच्छी, इतनी सुंदर बा का बताई, इतनी अच्छी बाटे ना। और सामान उमान कुल चीज देइहैं बहिनी, देख ताक ला, और देख ताक का ला, शादी बियाह फोटो भेज देब, देख लू, और देखाई दू लड़को, मतलब बेटउओ के लगा भेज दू ना। चला ठीक है, चला ठीक। और शादी बियाह कैला, बहुत अच्छा परिवार है न उनका। चला ठीक है बहिनी। ठीक बाटे, और तू ठीक हऊ? हाँ, हम ठीक है। ठीक बाटे बहिनी, तो चला ठीक बाटे, तब अब फोटो भेज दे, भेज दू बेटउआ के लगा अपने ना। चला ठीक बाटे, फोटो ये तू हमरे लगा भेज दो, हम जौन अब ये बेटउआ के लगा भेज देबे। ठीक बाटे, अब भेज देते ही लागे भेज दा, और का नाम से बातचीत कैलू, तब बताऊ हमें ना। चला ठीक बाटे। ठीक बाटे बहिनी, जाते ही मऊ काम करे। चला ठीक बा, रख। बहिनी जौन इतना बढ़िया लड़की बताए हैं, जौन बचवा के दिखाई, जौन भैया के देखा लड़की के पास करत है कि नहीं, लड़की बड़ी जौन हो बढ़िया बाटे, लगत फुटुइया आई के का। ई एकदम लड़किया बड़ी ठीक बाटे, बड़ी सुशील देखात बाटे ये। अब देखा जौन बियाह कइके लेके आई तब पता चली। अब बेटउआ हमार पास कइले तब ना। रुका, अच्छा भेजी। हाँ, बेटउआ के बितावे के बाटे ये। चलिए, अच्छा भेजे त है, अब देखे तब न बेटउआ। अब देख ली, देखा, बितावे के जिंदगी ओन्हाई बाटे, हम का करे, हम सब आते है बिहान के ना रहा। चली। अरे मेरी माई रे। बाबू कैसन फोटो भेजे न कि फोन लगाई का तो पूछी, घर लड़की ना हो का? बड़ी सुंदर लड़की हो। फोन लगाई। हेलो। हेलो। हाँ बाबू। हाँ बचवा बोला। अरे हम कहे जौन माई भेजे बा फोटोइया। यह लड़किया है बचवा, यही से बियाहवा होई तोहार। अच्छा, ये हो? हाँ। ई तो बड़ी नीक लड़की है बाबू। नीक है भैया ना? ठीक है, तब ये होई सदिया। चला, चला ठीक बाटे बाबू, हम आवत ही जाना, संझा तक पहुँच जाए। आवा, आवा भैया, आवा। हाँ, ये भाई चला, हो चल चला। ठीक भैया, ठीक, ठीक। रखा। अरे राम राम। आई हो गए ना। का हो बड़वा भैया? चला ठीक हो, भेजा नंबर पे स्कैनर भेजा। बहुत पाला गयो। खुश रहा बचवा। ए अनुराग के मम्मी, आवा बचवा, हे आई गए। आवा, आवा, पता न का तू करत रहा, तू हरदम हमरे समझ में ना आवत। का बचवा? और हाल चाल ठीक बा? और सब ठीक बचवा। ठीक बाटे। तो कैसन लंगड़ा दवाइया ना लियाई? हरदम इन काम करत हिन, मने करी था कि तनी आराम कइले, बुढ़ौती के शरीर है दोनों जने, मगर इन मनबे ना करतिन। कहाँ के छोटका? छोटका पता न कहाँ खेलत हौ, उ पढ़ी लिखी ना, उ कहत हौ। देखा गोली खेलत। देखा? देखा, मतलब, ए अनुरगवा, गोली खेलत। यहाँ आओ, तो हरदम गोलियाँ खेलबे। दिन भर बचवा गोली खेलत। दिन भर खेलत है, एक मिनट घरे ना रहत कि का करे को, का धरे को, कुछ ना, कौनो मतलब ना बन, गोली खेलिए। का दिन पढ़ब लिखब ना हम। आओ तो बताओ। आई गए। कह रही बताओ। हाँ। ते उन्होंने साथे सारे का करे गोली खेले थे? समझावा। अब का करी? इन्हा लोगन जौन बात कहते तुरंत समझ में ना आवत। हम ना। अब पढ़े कहना के? हम पढ़े नहीं। पढ़ी नहीं, ई पढ़ी नहीं। बतावा, इतना बड़ा खन पढ़ी लिखी ना, बिहान को नौकरी चाकरी लागी, कैसे बतावा हम करब? भैंस। हम खेत कियारी देखब। ले। ई खेती में करे भैया, साग सब्जी बोए बाटे, एक आध बजे साग सब्जी बोए, अभी हम आपन बेचब, ओथा करब। चला, जवन तोहार इच्छा का उहे करब भैया। आजकल बोला ठीक ना हो माई। चला। कुछ ना ठीक बचवा। ठीक ना। ए भैया हो। का बाबू? सात भाई में एक बहिन हो, और उन्होंने धूमधाम से घरे शादी करे के विचार बनाए रहे। मगर तुम्हें देख के इतना उन्होंने खुश हैं, उन्होंने मंदिर में बियाह करे खातिर तैयार हैं बचवा। शादी कै ले, ऐसन शादी न मेरी लाल, कै ले बचवा। चला बाऊ, कै लेत है, तो तू पढ़ावत पढ़ावत ई तू अब स्थिति तोहरो आई है, और हमरो जनते है कि भाई कुछ मिला ना, तो यही सार मोटका बैठा हो, हाँ, और पैसा कौड़ी जनते है दिक्कत में है हम लोगन। घर तो रहा मोटका मोटका करते हैं। कै रुपया वहाँ से कमा के लाए? देखा कितना टाइट बात करत बा। ऐसे ही बोलत बचवा, ऐसे। अबहीं तलक नौकरी ना पाए, मुड़े के बार एकदम पक उज्जर है ये बस। यही से भैया। देख माई, यही से बोलत भैया, यही से ही लड़त रहा। नहीं तो कैसे बोल? अनुराग के मम्मी, लिहाज रहा तो तनिका। ई हरदम ऐसे बोलत हो, कैसन औलाद, कितना बड़ा बाटे ना। कैसन औलाद पैदा करे हो? आ तो बड़ा भाई हम बोल दिया, ते मन कौन बाटे? कैसे ना बोले? बर्दाश्त करिए ये। तू ना बर्दाश्त कर पा। चल बाऊ, जाए दा, उहे ढेर दिन लगावा है। ऐसे ही बोलत हन भैया। सही हो जाइए, रुका रहा। ए बाऊ। बोला। पैसा वैसा देवे, जाए कपड़ा उपड़ा खरीदे। का पैसा दे? जबान लड़ावत है तोके पैसा, मन का गोजिया कहीं तोके मारी। रात ये मोबाइल का कपड़ा ले। हाँ, ये तो करबा, और कुछ ना करबा, तोरे बस का है कुछ? चले भाई, मान लिया। रुकल जा। खेती बाड़ी करबा, का दे पढ़ाई में कुछ है ना। चला ठीक कर अपने मन के काम, कुछ ना बोलब। मोबाइल बेचा, बिहान तू घरो बेची ना आया। ये चल धर के, ये धरा सदिया बाबू। बचवा, 21 अप्रैल के दिन मंगलवार के शादी हम तोहार रखे हैं। ए बाबू। अच्छा, 21 के हो? हाँ, पानी पी ले, पानी पी ले। ए बाबू, मऊ पैसा वैसा देबा? का तोके पैसा देई? मऊ कपड़ा खरीदे, उनके शादी में साहबाला बन। हाँ। पैसा कहाँ से आई? जहाँ रखे हो। पैसा ना बचवा। तो कैसे इनका सदिया कर? वह बचवाई तो है तुम्हें खर्चा पानी, हम ना दे पाए तुम्हें। सुन, ढेर लड़वड़ जी समझे, मारा थारे अब सही हो जाबे। अच्छा। जवन पैसा कौड़ी लगी सब कपड़ा बनवा देते, ठीक बाबू? ठीक हो तो। हाँ। चला, हमने कपड़ा उपड़ा देवा दिया, सुंदर मेहरारू पाया, मने मने मुनक्का फोड़ा थे हम। देख लइए, का कहा था बाहर। चला। समझावा बचवा। चला, अच्छा, ठीक है, चल, देवा, चल। चला, बाबू, तुम देवा दे। चला, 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 चला। अरे। हाँ भाई, चला, बस, बस। भाई, बस, मोड़ा, मोड़ा, बस, मोड़ा। ए अनुराग के मम्मी, ए दुल्हन आई गई, आवा। माई कहाँ रे? हेराई गई। को है बाबू? हाँ भैया। बराती कुल पानी भी पिए रहन सही से ना? अरे भैया, खाना पानी कुल खाए पी के आराम से, पानी उनी पी, खाए पी के तब आराम से हम लोग आए। गाड़ी कुल छोड़ दे रहे, लास्ट वाले ये गाड़ी एक लेके हम लोग आए। मारुति ना रहे का? हाँ? मारुति ना रहे का? भौजी के पैदल लेके जइबे का? काहे ना रही मारुतिया? चुप, चुप, अब चुप। का बोला था? देख माई कहाँ रे, आप लाओ। ये भैया बोले बाहर आओ तेरे रे। नहीं। ए चाची, बिदैया उदैया दा, तब गेटा खोलब। ए, खोलब, खोलब ना। 501 रुपया। हला, ई जोन हो गया, सबके दे दिया, बस के वाले के। 100 ठोर दे भैया। लाओ, बरतिया वाले के दे दिया। अच्छा, ठीक बा, ठीक बा। ए, हरिया खड़ा होइ जा बचवा। तू खड़ा होइ जा। तू खड़ा हो जा, तू खड़ा। अरे मोर माई। अरे भैया का करी, पुरनिया के शरीर बाटइ है जौन हौ। ले जाई गिराई आई। अरे मोरी माई रे। ले, अरे माई से गिरे रे। ए भगवान, का करी भैया, पूरा रुका रहा भैया, रुका रहा। अरे उठा। लिया, लिया, लिया। अरे मोरी दारू लिया, दारू को धरो, माई रहा है, माई ते जो। रुका, हे पनिया गिराई आई बचवा। धरा गोड़ा में चला। देखे मन धरा। ये ते आके उठ, धरा रे। चल। अरे माई। का भैया? ई जौन भौजी हन, बहुत न सुधही है। हाँ। का भैया? औते मान तुरंत तू गिर जाओ। सही कहा था भैया। अरे मोर माई। ओ हे भैया। का रे माई? दौरिया कहाँ ले गया था? यहाँ वाली और अपने? हाँ। हाँ, और का? तो निचवा धरबा, मुड़वा धरे है तू। चल, चल, ठीक बा, चल। अउ ई तू गठिया कहाँ जोड़े है? का बा? तौलिया ना रहा? नाही सारे देह ना, चल। अच्छा, चल। लिख मेरा पाए, चल, चल। चला, चला, देख रे बेटा, या कहीं नहीं सारे। चला। हमहू रील्स बनावा करी का, लेकिन हमरे नौकरी तैयारी करत हैं, रील्स बनाए तो सब काव कही। ए निशु। का हो? जाना तू, बहुत खुशखबरी बताई के। का? हमार नौकरी लग गए। सही में? हाँ। सही में? बैंक में मैनेजर। अरे वाह, हमरे होते तोहार नौकरी लग गए। ई जान ला कि माई बाबू हमार कहते रहन कि बियाहवा के भैया का पता नौकरिया लग जाए। अच्छा। हाँ, तब? अब तो बहुत खुशी के बात बाटे हो। माई से बताई दा, बाऊ से बताई दा। हाँ, माई बाऊ से नहीं बताए दे। खुश होई हैं। और एक छोटका भाई रहा, ओके कहे सारे पढ़े, पढ़े से ना देखा, पढ़े हो तो वो नौकरी चाकरी मिली होता है। हाँ, सही कहा था। जा हाँ, बाऊ बताए के अब जात है जानू। ठीक बाटे। तब हमें कब तक बुलाइबा? चला, जात देखब जैसे होई, तब ज्वाइन करे बाद बताई तो हम। ठीक हो ना? ठीक हो गए। बुलाए फिर अपन आऊ। ठीक हो। ठीक। जाई? ठीक बा, चल, जा। पहुँचा दे। माई बाऊ से मिल ला पहले। हाँ, जात मिल पा बाऊ। हाँ, मिल ला तब चली। ठीक। पहुँचाई तो। ए बाऊ। बोला बचवा। एक खुशखबरी बताई? बतावा, बतावा। हमार नौकरी लग गई। नौकरी लग गए? और ए भैया। ए अनुराग मम्मी। बैठा माई। हमरे बचवा के नौकरी लग गए, हम तो बहुत खुश हई, बल्ले बल्ले। नौकरी? हाँ। बहुत, बहुत। हाँ। तब बाबू, हाँ। हम जात है ना, जात है? ओ भैया, अब नई नई दुल्हन आई जो ना, अब तू ज्वाइन कर लिया नौकरिया। अरे अब का करे, माई बताओ, को बाबू, इतना पैसा रुपया लगा के पढ़ाया ये तो लिखाया। बात सही है। अब हमारा आज होई गया, तो चली, अब राती का अरे, दो चार दिन रहा होगा लाल। चला बाबू, अब रहा, बुलाए ले अपन, तो दिक्कत ना बाटे, लेकिन चला, ठीक। पैसवा कमाए जरूरी है ठीक है, जा बचवा, जा मन लगाए कमाया, घरे टेंशन मत करा, हमर लोग तो है ही ना, अनुराग मम्मी है ना, भाई सब चला, हो। जा, जा पतोही, कौनो दिक्कत ना होई बेटा। ठीक हो। जा, जा, खुश रहा, खुश रहा बेटा, जा। एनहू केतना दिन गए होई के, पता न कहिया हमें लियाए चलिहैं यहाँ से। फोन लगावत रहे, लगत ड्यूटी चला गवा है, फोनो ना उठाए, चला टाइम पास करी। ए पतोहू। का अम्मा? जौन चल तो तनी खाना पीना बनाई दे तू। अबे हमें आए केतना दिन भा बाटे, चली खाना बनाई देई। जाई हम बनाई देई। तो बनाई ले, तू ही का कह सकी था भाई, मैं केतना दिन भा बाटे आया, चली खाना बनाई खियाई अब। इहे रात दिन बिना सोचे रहे, पतोहू आई, एक रोटी बनाई देई, ई त अपने घमंड में चूर बाटे। अबे हमरे ना मेहंदी छूटा बा हाथे के, ना रंगना छूटा बाटे पैरे के, हम इतना जल्दी चली खाना बनाई खियाई? चला ठीक बा, जात है बनाई के। जा बनाई ना बा, हम खाना ना बनाई। का बुढ़ऊ? का बूढ़ा? पतोह जवान हव, अइसन मिल गई बाटे है। खाना बनवे के खाए तो झटक दिहेस, का तो हम खाना ना बनाई। झाड़ू पोछा करे का, का तो हम कुछ ना करब, हमरे हाथे मेहंदी ना छूटब। बूढ़ा, हाँ? तोहार बहनिया फंसाए देहे का हम? हमहू जनात बाटे है। हाँ। आ करिए बुढ़ौती शरीर बा, अब रोवई भवई। रोवा दिन, हम तो सोचे बहुत अच्छी पतोह मिल जाई, मगर गड़बड़। काउ शिकायत करत हौ, घुसुर घुसुर करे बाटू? कहाँ तोहार शिकायत करत है? हम सुनत रहे। अउ का कहत हौ कि फंसाए देहन? फंसाए के देहे ही है हमार बहन। हमरे के सब तोहार सबके गत पड़ गया बाटे। ना इतना कटोरा ले बिकिए ना। करे तो अपना हिम्मत। हाँ, बाऊ माई भीख मंगवाई भी तैं। दूरे रह के बतियावा, ठीक है? का बा? अरे तो भाई, इसे बात तोरे माई बाऊ के, तोहरा औकात एको पैसा ना बाटे। मार तोरा औकात के बा एको देख ले, पैसा। ऐसे लड़त है इन्हें, ऐसे लड़े चाहिए चली ना। जावे ना। कटोरा लोग मंगबे करबा तू। हम कोहड़ा बेच के ना लग के खिया ले जा। चली जा, अलगे हो जा। खिया ले, अपन जिया ले पेट उतने बहुत बा। जा रे भाई, जा, एकरा मुँहे लागत है, हम बहुत सब्जी बेच के खिया ले भाई। बहुत उचकड़ी रहू ना, पतो, पतो में। अब ये ला देखा। पछतात है बेटवा। का पछतात हो? ज्यादा मत बोला, ठीक है? का ज्यादा बोलत है? बहिन फंसाए दीन हमें। हम तो सोचे पतोह बहुत बढ़िया मिली, हाँ। मगर सही ना मिली, लड़े वाली मिली। तब का? तो हाँ, हमारी खियाई पियाई भी है। तब जब तो सब्जी खाई उब्जी बेटवा, का करी? और पढ़ाई बे? तब कहा थे हम बाऊ ना पढ़े। समझे रहे लाल, ऐसन दिन दोनों जने के देखा ही कोई अब समझा ना, माई पुता। अरे हाँ, बचवा समझ में आई के। हम अलगे रहब, हम रहब नहीं। हाँ, तू अलगे हो जा। चला ठीक बाटे, आ जा, जा, बस। जब भैया यहाँ तू अलगे हो जा। कलयुग आ गया हो भैया, कलयुग। हाँ, अलगे हो जा। हाँ, चल जो। हाँ, देखा कैसे हाँ जी। देख ले भैया, कलयुग आइ गया। हम ना जानत रहे अइसन होई, हम तो तुम्हें बेकार समझत रहे, मगर तू सही निकला। बहुत लाल। हाँ बाबू। हाँ बचवा। देख लिया ना, ये मेहरारू आज मतलब बदल गया। आया, ये पढ़ाई नतीजा और ये देख ले। सही कहा था बचवा। कहा था बचवा। तब हम कहत रहे हम ना पढ़ब, हम बियाह हम ना। ठीक हो लाल, तोहरा भरोसा है बेटा। आप दोनों जन के हमारी खियाए पिए, हमारी ऊ करब। ठीक भैया। हम शादी ना कर। लागत हम जल्दी कुछ ज्यादा ना बोल दे का। चला ठीक है, हम शादी कर ले, माई टपकी जाइए, तू टपक गया, हमार के देखी। नहीं ठीक बचवा, बियाह तोहरो होइ जाए, ठीक रहे। ठीक है, चला अच्छा ठीक। ठीक, ठीक बचवा। चल।